कोठे ऊपर कोठरी, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। जो मेरी सासू, जो मेरी सासू प्यार करेगी, जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू, जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, जो मेरी सासू लड़े लड़ाए, सुरधामपुर पहुँचा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, सुरधामपुर पहुँचा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। ओ, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। जो मेरी सासू, जो मेरी सासू लड़े लड़ाए, जो मेरी सासू लड़े लड़ाए, सुरधाम, सुरधामपुर पहुँचा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, सुरधामपुर पहुँचा दूंगी। कोठे ऊपर, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी। जो मेरी जेठनी प्यार करेगी, जो मेरी जेठनी प्यार करेगी, बड़की दीदी बना लूंगी। जो मेरी जेठनी प्यार करेगी, जो मेरी जेठनी प्यार करेगी, बड़की दीदी बना लूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। जो मोरी दीदी, जो मोरी जेठनी लड़े लड़ाए, जो मेरी जेठनी लड़े लड़ाए, अपने से अलगा दूंगी। जो मेरी जेठनी लड़े लड़ाए, अपने से अलगा दूंगी। जो मेरी जेठनी प्यार करेगी, जो मेरी जेठनी प्यार करेगी, बड़की दीदी बना लूंगी। जो मेरी जेठनी लड़े लड़ाए, जो मेरी जेठनी लड़े लड़ाए, अपने से अलगा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। जीजी, दोनों जनी का आज कौनो खुशी मिला बा का? दोनों जनी मार एकदम डांस डांस कइ न आवत हौ। अरे जीजी, इतना नाचू, इतना नाचू, दोनों जनी हम आड़े से खड़ी होइके खूब देखत रहे हैं कि आज दोनों जनी खूब नाचत हैं, नाचे दा। अब सामने चली जाब तो चुप होइ जइहैं। बताओ जिज्जी, कवने खुशी में दोनों जनी इतना डांस कइ न आयो है? ए, दोनों जनी खूब नाचो, खूब नाचो जिज्जी, आज कौन खुशी रहा है दोनों जनी के एकदम नाची इफराद भा रही। भे बौरानो, वह कहत सोचत रहेन ना, तनी नचिया उचिया सीख लेई, देखत हो नाचे ओचे इतना मोटाई गेन आवत ना। आ सोचेन तनी सीख लेई नाचे कूदे, तो ही ओकरे बियाहवा में नाचे के बाटे, जानत हो अपने झिनकुआ के बियाह करे के बा। ए सब कहे झिनकू के माई हऊ नाचा, तो हम कैसे नाचब ना सीखे रहब। वही के नाते कहेन चला दोनों जनी तनी। हाँ, यही के नाते दोनों जनी नाचत रहेन है, उहे बतिया रहा। हमहू कहेन, "चला जिज्जी, तनी नाच ला तो, तनी नाच ला जिज्जी, नाचे कूदे के चाही।" तो जिज्जी कहिन, "चला, चला बहिनी, तनी से सीख लेई जाए।" अरे तो जिज्जी बताए होतू तनकी हमहू हमें भाग लइ लेइत। तोहरे दोनों जनी जब देखा चोरी चोरी, चोरी चोरी नाचत कूदत हो, कहीं ना कहत हो कि जिज्जी हो, आवा बहिनी तुहू डांस वांस करत, तुहू भाग ला जा जिज्जी। ऐसे दोनों जनी चोरी चोरी अपने कइ लेत हो। नाही रे दखिनहिया, ऐसन बात ना बा, तोहू एक एक बात बोलत है, जा बौराना, एक बात बोलत है कि जवन बात कहे सुने लायक ना रहे। अरे सोचत रहेन दोनों जनी लावा तनी देर करत है, अरे चला बिहान दोनों जनी तीनों जनी मिल के खूब डांस करे के होए। जिज्जी, हमहिन तुहिन ना, चंपा बहिनी के बुलाए लेइ के होए, चार जनी होइ जाए के होए। चंपा बहिनी के बहुतै डांस आवत है जिज्जी, तू ना जानते हो। अरे जिज्जी, हम देखे रहे है कि उहे ओके सदिया रहा है के, अरे उहे ओके जिज्जी, का कहत हैं, उहे सोमया के सदिया रहा जिज्जी, और जवन डांस करत रहिन चंपा बहिनी, और जिज्जी जान ला कहे सुने लायक ना रहा। सही में दखिनहिया, सही में चंपुआ केतना डांस आवत है। अये, हम तो आज तक ओकर डांस होए न देखेन। अये, तब का पूछे के बाटे, झिनकुआ के शादी में उनका भिड़ाए देब, कह देब, "चला, चला डांस करा, और के करे, तुहिन तो हऊ फुआ, करे के?" अरे मोर जिज्जी, सहिए सही हम बोलत है जिज्जी, जवन डांस करत रहिन है, और जिज्जी न तोहरे विश्वास होत, ललका जिज्जी से पूछ ले, नहु रहिन हमरे सथवा। हाँ जिज्जी, सही कहत हैं दखिनहा बहिनी, सही। बहुते डांस जिज्जी, बहुते डांस करत रहिन है। जवन डांस कूद कूद के जिज्जी कि जान ला एकदम बहुत डांस करत रहिन जिज्जी। चला तो ठीक बा बहिनी, ठीक बा, हैं? चला, अब उन्हीं के बुलाइबे करब बिहान, देखी त कैसन करत ही। हाँ जिज्जी, तब जात ही, अब हम कहि देब, अब हम कहि देब चंपा बहिनी से तोहका बड़की जिज्जी बुलाए हैं। हाँ, पठाई देहे तनी दखिनहिया तो पठाई देहे।